स्वागत है तोहर कुमारगंज में। बताओ, ये सब हुआ तोहर, हैं? कहेन सबका साथे समेट के लेके आयो, अपना अकेल मुँह उठाए चली आयो। बताओ, वो सब कहीं राह जानत ही कि नाहीं? आज जल चढ़ी आटे, हैं? अब बताओ, सवारी में कहीं मिली कि नाहीं? तू तो अपना चली आयो, अब वो सब बेचारे पीछे रह गई, उनका सबका दर्शन लागत है तोरे जाते हो ही न पाए। तो नहीं के, जान पड़ता है हमका कोनो बोरिया बिस्तरा समेट के लाव कह रही है, उनका हम समेट के ले होवे, मनई हुए हुए, गोरू ना हुए कि उनका लड़िया चढ़ा के सबका इकट्ठा ले होवे, ठीक है? बारात या सबका जोहार पड़त है, ओकरे बाद घर से बिदा लिए पड़त है, केहू आम घाट, केहू आन घाट, हम काव करी? हमार गलती ना है ना, हम तो आयन हुआ और खड़ी हो गई कोठा बाजार में के चली हम हुआ, और ये सब ही कहूँ आन घाट, कहूँ आम घाट, फोन कर दे ये सबका। अब धीरे धीरे आवत हुई है, बड़ी मुश्किल से सवारी मिली ही, हमें लागत है आज उन्हों सब गा है जल चढ़ावे। अच्छा, तो अब समझन काहे देर होत रही ही, यही के मारा होत रही, केहू आनी वार, केहू आनी वार, हैं? अब हियाँ देखत या हम कब्बन से आए के हियाँ यूनिवर्सिटी के गेट के सामने खड़ी ही कि सब ही आवा, तो फिर यही बीच बाजार से राह कटी बा, एक ठी बा बाजार का, वहीं जाए तो वहीं मिले उनके आश्रम बामदेव जी के, वहीं जल चढ़ाओ। और तोहरे सबके चक्कर में हम बहनी ये भूखी प्यासी खड़ी है। मोटकऊ नहीं के, अब काहे भूखी प्यासी है बहनी? मैं अपने घर से तो खाए पी के चलत है, तू काहे वैसे उपासे चली आयो? हैजा काटो नहीं के, आज हम वरत है, वरत जानू, यही से हम कुछ खाए पी ना सके। फु रे जिज्जी, तू बरत यहाँ बरत, अरे लाई फिर तोरे ऊपर एक बाल्टी में खौदा पानी डाल दी हम, वही मुड़ जा तू बरत यहाँ बुताई जा। भतार काटो नहीं के, ज्यादा मजा ना लिया, उपासे रहे परत है। हाँ, जानते हैं, हम निराजल है बरत, अब हमका हुआ जल चढ़ा हुआ तो ही खान ना ना, तो खा पी के चली यहाँ, हमें लागत है तू जल ना चढ़ोबे यहाँ। अच्छा जिज्जी, ये वही समझेन तू भूखी यहाँ, ये काहे ना कहती हूँ? हाँ, हाँ, वह जौने समझ लिया, भूखी नहीं। अब देखबो करबू कि देखना हरे आवते हैं कि ना, कि बस अपने सब ऐसे रोड पर खड़ा रह गए हैं। अब रोड पर जाम लाग गए, देखा तो तनकी आवते हैं, कहूँ दिखाते हैं। जिज्जी देखा तो गोर लागत तो बा कि कौनो टाली पर से उतरती हैं सब ही। तू ही के देखा है, हमहू देखत है, आवे तो पूछी। दखिनहा भौजी, तुहे सवारी ना मिली, जौन तू टाली ट्रैक्टर पे बैठ के आवती है? बड़ी नीक भई, टाली पे बैठ के आई है, वहाँ पर करिहइये मूंज होई गे होई। अरे राम हो, करिहइये मूंज होई गे, बहिनी हो, सड़किया बनती है ना, कहूँ कहूँ पाथर पड़ा है, और कहूँ कहूँ एकदम चिक्कन जैसे हाईवे बनता है। भतार काटो नहीं के, राष्ट्रीय राजमार्ग तो हइये आयो, फोर लेन हाईवे बनत बा, तू ना जानती है? पाथर परे तो हइये वहाँ पे, बिना पाथर परे कहूँ वहाँ पे चिक्कन सड़क बनी? अरे वो तो जनते हैं जिज्जी, लेकिन जब टलिया कूदे ना, तो हम वहाँ का धइके दबाए रही, यह सोची कि उ उचके ना, लेकिन मनबन करे उ हमका उलारिन दिए, और यस कूदत रही करिहाँ पिराए लाग, हम का बताई। दखिनहा भौजी, तू जानती तो हइये ना, उनके टाली के एक चक्का में गाटर पड़ा है, तो जब उहे नीचे आवत है ना, तो भटर भटर उहे उलारत है, तो तुहे लागी कि एक मनई तुहे पकड़ के बार बार उलारत है, जानती है? अच्छा ये बताओ, इनके ट्रैक्टरवा का सिलेंडर आ बहिनी, कैसे आवाजिया करत रहा? मोटका जिज्जी, सिलेंडर वलेंडर हम ना जाने कि का सिलेंडर कहा, फुफ्फा फुफ्फा करत रहा, फुफ्फा फुफ्फा कह के ओछा से लेके आवा, हमें यही कुमारगंज में उतार दे गेटे पे। भतार काटो नहीं के, मुँह तो देखा इनका, फुफ्फा फुफ्फा करत रहा। एक सिलेंडर ट्रैक्टर रहा, दो सिलेंडर हो तो फटफट फटफट करता है, और तीन सिलेंडर हो तो का, जीप से बढ़िया हरहरा के चला जात पतली गली से। वो ट्रैक्टर है, कोनो ललका ना आटे की पतली गली पकड़ ले जानू। अच्छा, वो सब छोड़ा जाए दिया, ये बतावा कि फुलगेना तो तू लेके आयु और हमरे जीजा के ना लेके आयु, और ये टकलुआ के कहाँ से लेके चली आयु तू? हे मौसी, यह टकलुआ तो ट्रैक्टरवा चलौते रहा है, यह तो लेके आवा है हमें सबका, वही पर हमरे सब बैठ के आए हैं टलिया पे के। अब समझेन हम टलिया काहे कूदत रही ही। आ ये मूड़े में सरसों के तेल ना लगाए पाए, इनके बाल झड़ गया, तो ये ट्रैक्टर अपने मोबिल डार पाई है, वही से आटे वो जौन बा कूदत रहा हुए जानू, और सड़किया तो बड़ी चिकन बनी है। ए भाई मोटका जिज्जी, सुना, ज्यादा बेइज्जती ना करा हमरे टकले के। और हम लइके आयन तोहरे सबका हियाँ पहुँचा दिहन सखी सहेली का। अब तू सबही जा अपन जल चढ़ाओ, और हम जात है दूसर चक्कर मारे, जे छूट गए हुए वहू के लइके चल आई, ठीक है? हाँ, हाँ, जा तू, ज्यादा डबल स्क्रीन ना न मोबाइल का जगह ना न कहूँ, जब तू जाबा तब बनवारी आई है हमार जीजा। ठीक है भाई, हमरे गए से तुहें इतनी खुशी मिले और हमरे जाते तोहार जीजा आ जाई हैं तो ठीक है, हम जात हई। ये लो। तनकी वो तहाँ थुआ थो, ओहरी खसका हमहू खड़ा होए पाई हियाँ, जगह ना न तनकी वो। बतावा ले, एकदम राह छकाए खड़ी यहाँ, कहूँ सांस ना आए ना कि हाँ खड़ा हो जाई, तो कहा वो ट्रैक्टरवा वाला गवा, तो हम हियाँ खड़ा होए जगह पाएन तोहरे सबके मारा। ई ट्रैक्टर वाले गलती ना ए जीजा, ई जेकर गलती आ ओका हमहू मोटका जिज्जी खूब नीक के जानत हई जानियो। ए ललका, हम जानियो ना होई, हम जानेव होई, जानियो। अरे जिभिया तुलबुलाए जा जीजा, समझा करा तनकी। ठीक है, ठीक है, समझ गए, लेकिन बताओ गलतिया केकै आय? बताई केकै गलती है? बताउब तब हंसबा सबही। उन्हीं गलती आय जौन बैठ के वीडियो बनावत हैं, 6.5 इंच के मोबाइल लेहे हैं, तो वो स्क्रीन में कहाँ होबे हमरे सबही? अपने सबके ताई चाही 7 इंच के स्क्रीन। अब 7 इंच के स्क्रीन के मोबाइल लिए तो वीडियो बनावे, तो फिर हमरे बनवारी खड़ा होए जगह मिले। हाँ। ए मोटका जिज्जी, घबरा ना, चला जल चढ़ावे चली, अपने सब शंकर भगवान से मना दीजिए कि जौन है इनके बढ़िया खूब उन्नति हुए और खूब पैसा पावे बेचरो, तो फिर 7 इंच के स्क्रीन लिए तो फिर बढ़िया वीडियो बनावे आए। कहा तो ठीक है यहाँ बहिनी, लेकिन चला अब नहीं तो अब यही रात हुई है। चला भाई अपने सबका बाबा बाजार चले के बाटे, वहीं बामदेव जी के आश्रम पर है, भोलेनाथ जी के शिवलिंग है, वहीं पे जल चढ़ावे के बाटे। चला जल्दी। अरे मौसी, ई तो बहुत अलौकिक मंदिर लागत है, बड़ी जबर मूर्ति लागी है बहरवा शंकर पार्वती जी के, देखत है जौन बाटे। अब हियाँ देखा कितनी शांति है हियाँ, बहुत नीक मंदिर है। अरे अलौकिक हइये है बहिनी जौन बाटे, वैसे हइये है। हियाँ आए पे मन का एकदम शांति मिलत, बहुत सुकून, बहुत शांत वातावरण है हियाँ। चला, कम से कम आज मोटका के जाती हियाँ जल चढ़ावे के शुभ अवसर मिलि गा हमका, और वही बहाने हम हियाँ के मंदिरो देख लेहन। जिज्जी, जल चढ़ा लीन भोलेनाथ पे, दर्शन होइ गए मंदिर के, बहुत सुकून मिला, बहुत शांति मिली। अब चला, चला जाए घरे, राह में कहूँ कुछ खाए पी लीन जाए। जिज्जी, जिज्जी, हम बताई कहाँ का खावा जाए? हाँ, बताई देर ले सुपवा बोल लिहिस, तब चलनिया तो बोलबे करे। मसला बहुत आवत है तुमका, मसला बोले तो तू चाड़ी नहीं है। हाँ, चला, वहीं जौन तेंधा बाजार है, वहीं के आगे डबल नहर पड़े, और वहीं बहुत बढ़िया चाट मिलत है, वहीं खाए के और पैक कराए के घरहूँ ले चला जाए, घरों वाले खइहैं सब, वहीं कहिहैं खूब नीक चाट लाई है मोटकी। ठीक है मोटका, फिर तो चला सभी ढरियावा जाए घरे का। दर्शकों, आप सभी से निवेदन है कि अंबिका कार्टून चैनल का ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, ताकि आप सबका ऐसे नीक नीक मंदिर के दर्शन कराव करी हमरे सब। नमस्कार दोस्तों, शुभ शिवरात्रि।